दखिनाही जीजी के बाती पे विश्वास नाई करे लायक के है। देखो, हमसे कहिन कि ललका जल्दी तैयार हुआ, अभी ले देखइबे नाई किहिन है। पूरी बात तो बतइहे नाई, आधा बात पेटिए में राख लिहे हैं। ई नाई कहिहे कि लाओ पूरी बात बताई के तब निकरी। चाहे बतावे भतारी काटो, चाहे ना बतावे, अइहे तो जइबे, और नाई अइहे तो अपने घर में बैठ रहबे। कहेन है कि नाई है जाबे एक मुठा बेथुआ खोट लाइब, ओकरे बाद में घटौआ साग बनाई डारब, तब ही देखाबे नाई किहिन है। अरे ललका बहिनी, चलबो नाई हो? कहेन है कि नाई है चलो, वही दुई मुठा बेथुआ खोटा जाई, ओकरे बाद में बड़की जीजी के खेतवा में एतना मोट मोट मुरई है अलुइया के बिचवा में कि हम तुमसे काव बताई। देखबे लालिची आवत है ललका बहिनी, देखबे लालिची आवत है। क्या दखिनाहिन जीजी त हुआ? हम त पहचानी नाई पायन दादा, जब से तू अमीर बनिउ है, केहू के पहचाने में नाई आवत हयू। अरे ललकी जानत नाई है, वैसे कपड़वे पहिनित हन, तब केहू के पहचाने में नाई आइत हन। अब चल, अब देर ना कर, समझे, नहीं तो बहुत देर होइ जाई, तहाँ मटकनी पहुँच जाई वहीं। यक्का मुरई उखाड़े नाई जाई कि यक्का मुरई उखाड़ लिए। अरे नाई ज्यादा सही तो दुइये चार ठो उखाड़ लेवा जाई, समझे? अरे दखिनहा बड़की अम्मा, हमरा मम्मी का बला कहाँ लइके जाते हियो, कहाँ लइके जाते हियो? ए चुरकहवा, देख हल्ला ना किहे, वही जवन मोटकी तोर बड़की अम्मा नाई ही, वनके खेतवा मा अलुइया के बिचवा मा, बिचवा मा बहुत मोट मोट, बहुत सुंदर मुरई जामे है। और नाई है चलो चार ठो उखाड़ लावा जाई, ओकर बाद में तोहरे पचन लइ लिहो, हमहू लइ लेबे दू ठो, ठीक है? चलो। अरे दखिनाही जीजी, जो कहूँ बड़की जीजी पहुँच जइहे अलुआ के खेतवा मा, मुरैया उखाड़त के बीच, तो का होई कि हमरे पचन के तो इज्जतिया के भजिया बनाए दिया है, बचइहे नहीं कि बचाए दिया है। ए भतारी काटी, जिंदगी भर तो ऐसे डराते रहि गए, केतनो चीज, केतनो सामान, केतनो तरकारी चोराई चोराई के हम अपने घर में धई लिहन है, पता ही नहीं चला है। और तुमका एक ठो मुरई चोरावत के एतना भारी डर परत है। अरे चले खो तो चलो, और नहीं तो हम जाइत हन। हे मम्मी हे, बड़की अम्मा कहत ही तो नहीं है, चली चलो, ओकरे बाद में चार ठो उखाड़ लिया, चली आए, हमहू खा लेबे, बहुत हमार जिभिया चटपटाती है, मुरई, मुरई, मुरई। चलो दखिनाही जीजी, जब तू कहत ही हमरे बेटउआ लगाया है, तो नहीं है अपन तनी भर हमरा चीख लेबे। देख ललकी, हल्ला ना किहे, हल्ला ना किहे। वो भतार काटा सबका ज्ञान पात उखाड़ उखाड़ धरी नहा, लेकिन केहू के आँखी तरे नाई देखाई नहा कि देखाई दिहे हुए। आज वनका सारा के सारा मुरई उखाड़ डारब, छोड़ब नाई। अरे बड़की अम्मा, जब कहूँ मटकनी पहुँच जाई, तो सबके इज्जतिया के भजिया बनाई दी, इतना जान लिहौ। देख चुरकहवा, आवे क होय त आओ, नहीं तो पिछुआ के लौट जा, समझे? तोका बलावे नाई गयन है कि तोका बलावे गयन है। दहिजरी क पुतवा वालो आज देखिहैं, अगर आइ जइहैं पकड़ गयन खेते मा, तब अगर एक हाथ मारिहैं तो चार हाथ मारब उनका, छोड़ब नाई हम कि छोड़ देई। देख चुरकहवा, तै वही बीच रहिया मा खड़ा होइके ताके टुकुर टुकुर, ओकरे बाद में हमरे दुनहु जनी जल्दी जल्दी मुरैया उखाड़ के और भर लिया पाए, समझे? और जैसे देखे कि केहू आवत है डबरवा मा, तैसे चिल्लाए पड़े, समझे? देखे ई नाई कि चुप्पी मार के वही गुल्ली डंडा खेले लागी। आ दादा रहिए नाई वरात है ठंडिया मा, जैसे लागत है कि खिचड़ी मा गोड़ नावा जाती है दखिनाही जीजी। अरे बपई, चोरी करब के धनी ऐसे हुअती है, ऐसे हुअती है। चलो जल्दी जल्दी, चलो। अरे चुरकहवा, देखे तनी होशियारी से बैठे, होशियारी से, काहे कि वो अखिया भाजत के पहुँचत ही, चूकत नाई ही कि चूक जाए, समझे? अरे दखिनाही जीजी, देखे में लालिच लागत है। अबहीं से तू पहिले काहे नाई हमें बताई रहा दादा, नहीं तो हम सारा मुरैया इनके उखाड़ के खाए डारी थे। मने देखत हियो, कस कंथई कंथा, कंथई कंथा लाग है रे हमार बपई। लेकिन यक्का हो जबान नाई मटकनी बताइसी कि हमरे अलुइया के खेतवा मा जबरई मुरई लागे है। हैं? बताओ। ए दादा, दुनिया के बाती महकी गोदर ना काढ़ा, नहीं तो अब्बे आई के मटकनी पहुँच जाई। अरे अम्मा, भागो, आवत ही मटकी, भागो। ई किया हुआ हो? हैं? ई किया हुआ? केकरे दीदा में डर नाई लागत है? हैं? बताओ, मने इतना मेहनत से हमरा खाए के क्या थुम नाई भयन है? किया हुआ? काहे नाई मुड़वा ऊपरा करत हू? हैं? काहे नाई ऊपरा करती हू? मने तोहरे पचन के दीदा में इतना नाई डर लागत है? हैं? केतना जीभ चटपटात रहा? अरे जीभ चटपटात रहा तो बाजारी से मंगाए के खा लेती भतारी काटौ लोग। हैं? बताओ हमें। हे बड़की जीजी, कब्बो नाई आयन है तोहरे मा चोरी करे, कि कब्बो चोरी करे आए होई, लेकिन अब आए गयन है, आज पकड़ गयन है, तब जवन मन कहे तवन सजा दियो, हमें कुल मंजूर है, समझियो? तई रे ललकी, सेन्हरन के साथे मा तहूँ ऐसे बिगड़ायल होइ गए। भतरा काटा लोग जब सेन्ही मा पकड़ गई, तब बड़ी बात आवत है। चलो, चलो, हम प्रधान के लगे तोहरे पचन का लइके चलित हन, प्रधान फैसला करिहैं। चलो।